अरे ए से आवा, बी से बलावा, विश्वकर्मा कई पूजा करावा हो। जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो, जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो, जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो, जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। बोल दो विश्वकर्मा बाबा की जय। जय हो विश्वकर्मा भगवान, कृपा करा हमरे ऊपर, बहुत गरीबी चलती बा यही साइत। हे भगवान, अब तोहरे सहारा बा, कृपा करा भगवान, कृपा करा। देखा अपने घर के कुल सामान, हंडा परात, साइकिल, थरिया लोटा, और का कहथिन, सिलेंडर फिलेंडर जितना बा है, सब कुछ लाई के सबके पूजा करत हई भगवान। सब सामान हमार सुरक्षित रखे भगवान, कन्नो थरिया लोटा कब्बो पुरान ना होए पावे। अरे विश्वकर्मा भगवान, ये हमार साइकिलिया बहुत दिन के होइ जात बा पुरान, तो यही आपन शक्ति करा भगवान, एक हमार साइकिलिया नई कइ दिया भगवान। अरे नई ना कहा चुलबुला के बापा, भगवान से मांग लिया कि ई साइकिलिया जौन बा दुई चक्का गाड़ी बनी जाए। अरे जौन गैस सिलेंडर बा खाली रखे है, ओहमा भगवान से मनावा कि ओहमा गैस भरी जाए। हाँ, तने एक महीना, डेढ़ महीना गैस ना भरवावे के पड़े। हम तो भगवान से, विश्वकर्मा भगवान से इहे मनावत हई। रे मटका, ऐसे हुए लागे तो सब गांव के मनई अपन गैस सिलेंडर, थरिया लोटा लइके बैठ जाए, भगवान के मनावे लागे। गैस सिलेंडर में गैस भर दइहैं, दुई चक्का साइकिल के हमरे दुई चक्का गाड़ी बनाए दइहैं भगवान। मटका, ए विश्वकर्मा बाबा, ये मटकी हमार बहुत नादान मेहरारू बा, ये का गलती क्षमा किहा भगवान। भगवान, हम तो कहत हई कुछ न करा हमरी ताईं, लेकिन एक काम कइ दिया बस, ये मटकी बहुत ज्यादा बोलत है, एकरे मुँह मोर्चा लाग जाए भगवान, बस यह मनावत है, यह कइ दिया, एक काम बनाइ दिया हमार भगवान बस। का कहे तू? अरे कुछ ना, कुछ ना कहे रे, हम चुलबुला माई, तै का सुनत है झूठ है। हम कहत है हमरे सामान में जंग वंग ना लागे, मुरचा उरचा ना लागे, वह मनावत है भगवान से। अरे तू अपन जबनिया संभाले रहा करा, जैसे हम बहिर होई गई, सुनत ना है का मनावत है का ना। अरे हमारी माई मटकी त मनो जब कही तो वह सुन लिया था। हाँ, ले चल, ले चल, सुखे बेटवा, ले चल, ले चल। ले आवा, ले आवा काका, ले आवा, और हरिया ले आवा। हाँ, बस, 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 यहीं रख दे, रख दे। अरे, ई सारे, ई का हियाँ लइके आए हैं हमरे घर आई? हाँ, बनवारी बेटवा, अब शुरू करा हो पूजा, अब शुरू करा। ये हमार कोई कटा मशीनिया बा, एहू का पूजा कई दिया बढ़िया से जाने भैया। ए सारे बुढ़ऊ, तुमका अपने मशीनी के पूजा करे के बा तो अपने घरा करे होते, हियाँ का हमरे घरा लइके आया? अरे जा भैया, अब का पूजा पाठ में लागत सामान सब, अब कहाँ इतना रुपया पैसा हमरे लगे बा कि सामान के व्यवस्था करी। हम वह सोचन कि लई चली तोहरे घरा, वहीं पूजा करते यह विश्वकर्मा भगवान के, वैसे हमरे कोयर कटा मशीनियों के पूजा होई जाए। ए सारे बुढ़ऊ, का हम पूरे गाँव के ठेका ले है, सबका सामान एक हम पूजा करवाओ? भैया, तुमसे ही ना कहा था कि पूरे गँउवा के मने इनके सबके सामान एक पूजा करवावा। अब राजू, हमरे सब तो तोहार अड़ोसी पड़ोसी मनई होए, कम से कम हमरे सब की ताईं तो पूजा करवाई सका था। हमरे सबका ज्यादा सामान थोड़ो बा, हमारे यहाँ एक ठी कोयर कटा मशीन बा, दुई ठी थरिया गिलास बा, अब वह ले आवत हई। हाँ भैया, हमरे ज्यादा सामान ना, ना जाना, बस हमारे एक ठी वाई ठेला के पूजा करवावे के बा, और एक ठी जवन है लुकलुकाही टार्च बा, बस यह दुई सामान बा हमार। हो तोरी ऐसी तैसी, ठेला ठेली और लुकलुकाही टुकटुकाही लइके आपन भाग जाए हियाँ से, अपने घरे किहा पूजा पाठ। यहाँ हमरे घरे सारे इतना हम मेहनत करके इतना बढ़िया मूर्ति लाए ही विश्वकर्मा भगवान के, इतना सब महंगा महंगा पूजा के सामान लइके आए ना, तोहरे सब पूरा मजा लिया बा। अरे भैया, तू काहे राजू गुस्सात ह भैया? पूजा पाठ में भेदभाव नाय करे के चाही भैया, विश्वकर्मा भगवान सबके हुए। बुढ़ऊ जस कहत ह, पैसा हम खर्चा करत हई पूजा पाठ में, मजा तोहरे सब लिया है। हट जाए आपन मशीन टशीन लइके हियाँ से। अरे भैया, काहे गुस्सात ह हो? 2 मिनट लागे बस, रह जा, हमारा एक और कटा मशीनिया का आरती वारती उतार ली जल्दी। जय हो विश्वकर्मा भगवान, जय हो, कृपा करा भगवान। मशीनिया हमार बहुत जाम चलत है भगवान, शक्ति दिया ई हटा के बढ़िया चलाए, ज्यादा मेहनत न लगावे के पड़े, ज्यादा जांगर। अरे बुढ़वा कैसी तैसी। अरे मोरी मैया रे दैया, अरे अरे बनवरिया मार डराइस। और कर लिया बुढ़ऊ पूजा, और कर लिया। छेदी काका, उठा, उठा, कुछ भवा त नाय। अरे सो का उठाओ रे, करिहैया सार तू डराइस एक लात मारी के। अरे सार, बहुत तेज मारिस गोड़वा से, इतना तेज तो भैंसियो नहीं मारती ने। अरे जा चुलबुला विश्वकर्मा भगवान की जय। हाँ तो भैया, आप सबका भी बनवारी काका एंड पूरी फैमिली की ओर से विश्वकर्मा पूजा का बहुत बहुत हार्दिक शुभकामना।